कौनो काम धाम बा नहीं लौंडे के, जब देखा तब घूमते रहत है। आवे एक दिन कहाँ तुम बताई थी। अबे झंटुआ, पता नहीं कहाँ रख दिए बाटे गहदाला। हाँ, मिल जाते तो खूँटा गाड़ देत, खूँटा गाड़े बरे परेशान ही हम, खेते में गाड़ देत, गोरू चउवा न उतन। पता नहीं कहाँ रख दिए, यूं नहीं बा। झंटुआ, कहाँ आ रे, सुनत नहीं यहाँ का? का है बाबू? कब से बुलावत है, कहाँ है? हाँ, बस खाए ला घूमा और कोनो काम धाम तो बा नहीं तोका। काहे बरबरात रहता दिन भर? हाँ, कौनो कारण, कौनो काम धाम बा? बस एक पसेरी खाए ला सुबेरे, बस दोपहर भर घूमा, फिर दोपहरे आ, फिर एक पसेरी खाए ला, फिर चला जा, फिर संझा का आवा, फिर पसेरी खाए के पसर जा, रात भर सोवा, बस चला जा। घर आए के होटल आए। अरे बतिया का है, एकदम अकड़ा पर रह जाता है, कोनो बतिया बा? बतिया यह है, गहदाला नहीं मिलत बाटे, खेते में खूँटा गाड़े के रहन है। ये खूँटी खूँटा हमसे गड़ाई वड़ाई ना, समझा कि नहीं? काहे बिना मारा था, हाँ? मारब हम तोड़ डालब तोहर हड्डी हड्डी। चल बाँस ले ले, और चल खेते में खूँटा गाड़। नहीं नीलगाय यहीं सब चर जाएंगी। गहदाला कहाँ रखे रे? हाँ? अरे वही गोरुगरिया में तो रखे है। कल यहाँ भैंसिया के खूँटा गाड़त रहे, खूँटा गड़ान रहन। नहीं कांकर पर गया रहन, छोड़ दिया। अब वहीं जौन हाथ मारब ना, कहीं झौड़िया गिर पर न लगबा नाचे। अब कहाँ जाता है रे? जाते होम थिएटर ले आवे। काहे बरे? वहीं जब मरबा त नाचब ना का? मारब तोहार हम गोड़वा हथवा तोड़ डबे। त कहा मारब त नाचे लागब, हम का होम थिएटर लिया दे, बढ़िया गाना बजाई दी, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे। अब वहीं इतना मार मारब ना त चोली या चाला सब फाट जाई, इहो समझ लिया, मूड मत खराब करे। हम चलते ही खूँटा गाड़े हुआँ, गहदाला लेके, और तहूँ आओ फटाफट गड़वा ले। जल्दी आए, जब देखा तब बरबरात रहत हिन, कौनो काम धाम रहत नहीं फालतुए में। हेलो, हाँ जानू बोला। नहीं आज ना आ पाउबे, जाते खेते में, बाबू मुरई पलकी बेच बोए हैं, वहीं में खूँटा गाड़े बरे। का? अरे भैंसी के बान्हे बरे खूँटा ना गाड़ब, बाँस गाड़ब, ओके कहते हैं खूँटा गाड़े बरे, और का? बाँस गाड़ब, वहीं रूनब, काँटा वाँटा लगावे के बाटे। और जाते ही हुआँ जिन फोन करो, नहीं बाबू बहुत लती यहीं हम कहबे, यहीं दुई हाथ लगाने, उनका पता नहीं बा कि अब हम तोसे मिलके आवत ही। का? होली पे नया चोली चाही? अरे होली अबे बड़ा दिन बाटे, शिवरात्रि आवत बा, शिवरात्रि के भांग वांग के जुगाड़ करे के बाटे। जाई नहीं बाबू, हम फिर चिल्लाए लगे हैं, आ गए हैं, दुई लात मरबो करही, बहुत गुस्सा हैं। चली नहीं, जोहत होई भाई, बरबरात होई। पता नहीं का करत बाटे अबे तक ससुरवा उ, नहीं कि आ जाते कि गाड़ गुड़ देत, रून देत, हो जाते। सारा चर जावत बाटे, लीलगा अलग, साँड़ अलग। अगर आ गया ना भाई, देर से आ नहीं, बाँसे बाँस मारब। का हो झिंगुरी काका, का खोदत हा? काय कबर खोदत ही? आवा, आवा, ही मून देई तोका। अरे काहे गुस्सान जाता हा, फालतू बात करता हा? सोझे तो पूछत ही तो बताए नहीं सकत हा। अरे यार देखो, देखात नहीं बाटे। देखत ही तनी पूछ लिया तो का गड़बड़ हो गई? देखत नहीं बाँस लगावत ही रून्हे बरे। और मुरई पालकी बोए है, सब यहीं लीलगावन चरे जाता है, लीलगावन चरे जाता है, सड़वन चरे जाता है। अच्छा, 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 बढ़िया बाटे, बढ़िया बरोंद। अकेला ही? और केहू ना आए बा? झंटू का कहाँ गा? ओका चूतिया कब से बोलाए है, उते ना आए बाटे, पता नहीं मैं कहाँ घूम के आए रहा, मैं बहुत तो हुरत होई। हमारो 5 बिस्सा गेहूँ चर गया सड़वन। अब का बताई, खेते लगे जाए थे जीव जर जात है, एक मारा खेतवे लगे नहीं जात। सही क्या भैया, का बताई? महू लिया रे 5000 के एक बोरिया। इतना महंगा बिया कहाँ पाई गए? अरे विदेशी बिया मंगाए रहे ना, 1000 और लगाए होते, रसियन मिल गया होते। ई का चीज हो झिंगुरी काका? अरे हम कहा जब विदेशी बिया मंगौते रहे, रसिया का बिया मंगाए होते, हुआं कहते हम सुना कि बड़ा बड़ा बाल होत है। बाल? काहे का बाल? अरे गेहूं के बिया मंगाए रहे ना विदेश से, वह कहते कि गेहूं के जौन बाली होत है, बाली। अच्छा गेहूं के बाल कहता है, हमरे समझ कम है। तू इतना ही समझदार होता, लायक होता तो इतना खर्चा के काहे बिया ले होता? अरे काका, वो सब ठीक बा, तोहार तो मेड़वा वहाँ पार रहन ना, यहाँ कैसे गाड़ता है खूंटा? बात यह है, अब की बार हम नाप करवावा है, ये गौवा कटा तो नाप करवावा है, तो हमारे एक हाथ इधर आई है। अच्छा, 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 तब बढ़िया बाटे। गाड़ा, गाड़ा। ए, बैठते ना, कहाँ जाता है? ए, तनी वैसे घूमत रहे, जाता है गौवा कहती। अरे, अरे, काहे मारत है, काहे मारत है? छोड़, छोड़, छोड़। पहिले ई बतावा तू, मेहरारू के रही? अरे कौन मेहरारू, कौन लड़की, हम नहीं जाने कौनो के। अरे, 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 का बा, का बा बड़की माई, काहे मारत या बड़के पप्पा के? तई तो दहिनाती बोले जिन, सारा तोरे करामात है। अरे हम का कह दिया, आज हमरे साथे कहूँ गबो नाई बहन, झोलूर के दुकान पे बोलाए रहे समोसा खाए बरे, हूँ नाई गन, जोहत रहे, खाली चटनी चाट के हम चला आए अकेले, आए है बोलावे। कल हम इनकरे मोबाइल पे फोन करे है तो एक ही मेहरारू बोलत रही, कहा कि आप जिसके पास फोन करना चाहती हैं वो अभी बिजी है। बतावा ना कहाँ बिजी रहे, नहीं तो आज हम तोहार परान लइ लेब। तब तो ठीक बा, मारा इनका। कल हमरे साथे नाहीं रहेन, समोसा खाए के बाद गायब होइ गए ना, साँझे के मिला रहेन। कहाँ गए रहे बड़के पापा, बतावा? अरे यार, हम सुखवा के खेते में रहे, हम कहूँ गवा नाहीं रहे। काहे बरे झगड़ा लगवावत है कलुआ तई? और आज फोन करे तो फिर वही मेहरारू बोलेसि, कहत रही कि आप जिसके पास फोन करना चाहते हैं उसके मोबाइल में रिचार्ज खत्म है। अरे अरे बड़के माई, कस्टमर केयर वाली होए। अरे यार, ई कल्लू, ये तो हमहू समझावत ही कब से। कौनो दिन तू हमार परान लइ लेबू ऐसे झूठ मूठ के। कस्टमर केयर, ई कस्टमर का होत है? कस्टमर माने ग्राहक। केथा के ग्राहक? इन का बेचत ही नी? अरे हम कुछ नाहीं बेचित भगवान जगदम्बा भवानी, कस्टमर केयर वाली। मोबाइलवा फोनवा में जौन कबो कबो कंपनी से फोन आवत है, लड़की बोलत है कि रिचार्ज तोहार खतम होइ गया, रिचार्ज करवा ना तोहार मोबाइलवा बंद कइ देब, वही है। अच्छा अच्छा, तब ठीक बाटे। हम सोचा कौन लड़की तोहका पसंद कइ लिहे। अगर एह उमर में भैया लोगन अगर तोहार मेहरारू शक करत बा तो तू बहुत खुशनसीब है। अगर मेहरारू पता चल गया तो बहुत दुख नसीब है। बड़के पापा, ये सब छोड़ा, चला समोसा खाए। अरे बनवारी भैया, सुना। आइ गए एक टेंशन और सुखवा। आ का सुने? बहुत जरूरी खबर तोहका सुनावे आवत है। कौन जरूरी खबर? तोर बियाह सेट होइ गया का? अरे वो तो होबे करे एक दिन एक दिन। तोहरे खेतवा में बिरजू बाप बेटवा ना बांस गाड़त हैं, मेड़वा से आगे। ओकर इतना हिम्मत कि बिरजुआ बाप बेटवा हमरे खेते में बांस गाड़े? और हम समझावत रहे कि वो बांस वो जिन गाड़ा, उनका नाम है बनवारी, सब पे हन भारी। तो का कहे पता है? का कहे? कहे बनवारी के हम गाड़ देबे, मूंद देबे यहीं में, अगर आइ गए तो। वहीं ओकर हम खबर ले रहे। कलुआ, चल। जात तया बड़ा ताव से, लेकिन पीट पटाई के मत आया, कहा तो हमहू चली। तई जाबे फोकट के राई के पहाड़ बनावे देबे, झगड़ा लड़ाई करबे, हम जाते ही समझ बूझ के चला भाई। चल कलुआ, सुखवा चल। अगर आज पीट के आए तो हमहू पीटब। अरे दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। तुनुक तुनुक धुन तुन तुन ना, हमका चाही मटन निमोना। ए झटुआ ए, कौन है बे? अरे सुखे काका तू, का हो, का हाल चाल बा? हमार हाल चाल तो ठीक बा, लेकिन तोहार लोग के अच्छा नहीं चल लागत बा। का बा, का हाल बा? ए यार, वही बनवारी देखा, बड़ा गुस्से में भागा जात रहन ताव में, बड़ा लाठी डंडा लिए रहन। अकेले ही रहन कि और केहू रहन? अरे अकेले रहन, पता नहीं का बक्कत के जात रहन। हमसे ओसे का मतलब, हमका काहे बतावता? वैसे वो बक्कत के जात रहन, कहत रहन हमरे खेते में खूंटा बांस अगर गाड़ेन तो हम जिंदा ना छोड़ब, ऐसे वैसे। बांस, बांस तो हमार बाबू गाड़े हुए खेतवा में। वही होई, लगत बा झगड़ा करेस। जा जल्दी ना निपोर देही। अरे यार, नपाए है, लेखपाल बुलाए के हमार निकला बा उनके खेते में से दुइ हाथ आगे उनके खेते में, तब हम खूंटा गाड़त ही, वैसे गाड़त ही। तू खूंटा गाड़त है, तोहार बाबू गाड़त है, तोहार बाबू गाड़त है ना? हाँ, जाबे नहीं, अकेल पाए के निपोर देही, त रहि जाबे, अनाथ होइ जाबे। अरे हम उनका जिंदा ही चबाई जाब, तोहका का मालूम? हम बहुत खूंखार रही, हमसे पूरा गाँव डेरात है। कहूँ कलुआ आइ गया त, कलुआ से डेरात है कि नहीं तू? अरे अब चाहे जौन हो जाए, कलुआ आइ जाए, चाहे मलुआ आइ जाए, चाहे गोरखा आइ जाए, जा जल्दी, नहीं बची ना तोहर बाबू, ये समझ ले। उन्हन ढेर हैं, खाई जाई तोहर बाबू बिन के थे। अरे उनका हम जिंदा ना छोड़ब, तोहका का मालूम? जा, जा, लड़ा और का करबा। वैसे भी बनवारी हमरे साथे बहुत धोखा करे रहन। आज बनवारी इनहू के, दुनो जने लड़ाई के हम सेकब मजा। अब जब देखब ज्यादा होत बोलाउब पुलिस, दुनो पार्टी से पैसा हौंक के लेबई, मजा आई अब। एक खूंटा उधर गाड़ दे, एक खूंटा इधर, दुइ खूंटा होइ जाए बराबर रोन दे। तीन खूंटा काहे, चार खूंटा गाड़ दा, दू ठी अपने मुड़वा पे गाड़ दा, जहाँ बरवा नहीं बाटे, ओहू रोन दे, नहीं ओहू कौनो धनिया उनिया बोइ दे। तू काहे टेरान जाता है यार? पहले ई बतावा, खूंटवा तू कहाँ गाड़त है? अरे यार बनवारी, हम अपने में गाड़त ही, तोहरे में कहाँ गाड़त ही? ई हमरे में गाड़त है। अरे हम नपाए है, यहाँ तक आए, फिर लेखपाल नपाए, तब आए, तब हम नपावत ही। हमहू बोलावत है लेखपाल, नपवाई थी। वाह, हुआँ तोहरे आधे खेते तक हमार जाई, हम हुआँ खूंटा गड़वाउब। तू का समझत है? ई बांस होत है, ई हम गाड़े ना देबई, हाँ? एक हम चलते हैं उपारे। ए, उपारे, उपारे ना, नहीं ठीक होई ना, यो बताई देता ही। तू कुछ नहीं कह सकता, समझे कि नहीं? हम चलते हैं उपारे, जवन करे क होई कइ ले। अरे, रहे द, रहे द, इहाँ लेखपाल तक नपाए है, काहे बरे? का बा बाबू? बाबू, बाबू, इहाँ करत यहाँ, कहाँ रहे रे तई? देखत हा, इहाँ बनवरिया है के खूंटा गाड़े रहे, उ चाट ले जात बाटे। ए झिउरी, कायदे से बोले, नहीं ठीक होई ना। नहीं खूंटा उपारत है, यही जगह पर ना, तोहका गूंद देबे, यो समझ ले है। रहे द बाबू, खूंटा इहाँ जिन गाड़ा। तहूँ वही कहते बोला था, तब कहाँ गाड़ी? खूंटा दुइ हाथ और आगे गाड़ा। हाँ, ठीक बा। का घंटा ठीक बा? आज के लेखपाल जब नापे रहन, तो हुआँ गा रहन, तू गलत गाड़ दे है। ए, झिंगुरी ये झंटू, मार होइ जाई, यो समझ ले। ऊ तो हमार रोज के है। हम किचाइन करे नहीं चाहित, तू अपने मेड़े में गाड़ा बस, हम कुछ ना बोलब। हमार जहाँ तक नाप पहुँची बा, हुआँ तक नपाए है, हम हुआँ गाड़ब। बिना हमरे रहे नपाया कैसे अकेले? अरे हम अकेले नहीं नपाए, लेखपाल रहन, कानूनगो रहन, प्रधानो रहन। प्रधान के कुछ खिया पिया दिए होबे, और का, तोहरे कहती बोलबे करी। तो तू खिया पिया दे, तोहरे कहती बोले। हमरे इतना पैसा नहीं बाढ़ा कि फालतू में हम प्रधान के खिया पिया के चले रगड़ा करिए। का हमरे पचे के बाढ़ा बा का चली हम प्रधान के खियाई पियाई? तू लोग जन्म के झगड़ालू है, झगड़ा का उफनो हमेशा बोवत रहता, झगड़ा करे बरे। ए, ए, हमरे बाबू का हाथ कैसे लगाया? हाँ? का हम बतावत है तोका। खूंटा गड़ाई अब, ऐसे गड़ाई। खूंटा गड़ाए कि ना गड़ाए? अरे भैया, भैया, तोहार मर्जी, चाहे जहाँ जहाँ गड़ा, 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 माफ करा, क्षमा करा, प्रभु, गलती होइ गया, देवता। बनवारी काका, तोहसे हाथ जोड़त ही, खूंटवा गड़ाई दे। अरे महाराज, तू काहे हाथ जोड़ता है? गलती होइ गई, गाड़ा, गाड़ा, गाड़ा। हाथ जोड़त ही, खूंटा ना गाड़ब। अरे झिंगुरी भैया, खूंटवा गाड़ा, गाड़ा, हमसे गलती होइ गई, तोका धक्का मार दिया, गलती होइ गई, क्षमा करा प्रभु। अरे नहीं, गलती होइ गई बनवारी काका, हाथ जोड़त ही, खूंटवा गाड़े दा। हम छोड़ जा, हम जात ही, जात ही। अरे रुका ए बनवारी काका, नहीं जैसे वो कैसे मान गवा? मान गया है दी लेटरवा से। करे तो ये सब कब से करे लागे हैं? ये बंदूक उंदूक पिस्टल उस्टल रख, ये गैर कानूनी है यहाँ। हमार दादा परदादा बाबा केहू ना एका देखे, ना जेल देखे, ना थाना अदालत देखे, ये सब काम करत है तो जेल हो जाए तो। बाबू डेरा जिन, ये नकली है लाइटर है, लाइटर नवा मॉडल लाइटर है। ये खरीदे रहे मेलवा में 50 रुपया के। बढ़िया दिमाग लगाए। कहूँ थाने में रिपोर्ट उपोर्ट लिखा देता हूँ। कुछ ना होई बाबू, कुछ ना होई। चला, गाड़ा।